अरे बनवारी भैया, ये भी इंसान है और हम भी इंसान हैं। इनके अंदर भी जान है और मेरे भी अंदर जान है। जब जान से जान मिलेंगे तभी तो जान होगा। चला, आज तो तोहें हम अपन पूरा गांव देश घुमाए देब। आज देख लेबू हमार गांव देश कैसन बा। हाँ, हाँ, चला घुमाए दे, घुमाए दे, यही तो मौका ही बाटे। और कहाँ हम कभी मौका पाइत है नहीं आवे के। घरे वाले से कितनो कहत रहा, लेकिन घरे वाले आवे थोड़ी ना देतन। कहतन ते साल भर में पाँच चक्कर वहीं जाबे अपने जीजे घरे। अरे तू ओकर टेंशन ना लेवा करा, जब तोहर मन करा करे ना, सिर्फ हमरे लगे फोन लगाए देवा करा। अरे गाड़ी तो हम रखे है, गाड़ी चार चक्का, दू चक्का, कइयो गाड़ी हम रखे है, तुरंत हम पहुँच जाब। हाँ, तू टेंशन ना लेवा करा ई सब बात के लेके। चला, हमहू चलत है घूमे, देखी त कहाँ चलत है घूमे। अब तू चलत हऊ कहाँ घूमे? माने तू अपन खेत कियारी देखे नाय हऊ का? ऐसे लगत बा पहली बार जात हऊ घूमे। अरे सढ़ुआइन आए रहीन, हम सोचे चली थोड़ा खेते उते में घुमाए टहराए दी, देखाए तकाए दी। अब तू का आफत मचाए हऊ? छोट के लड़का हऊ का जौन पिछियाए हऊ? हे देखा, हमें तोहरे ऊपर तनिको भरोसा बाटे नाय, यही के मारे हमहू चलब साथे घूमे। हाँ, अकेले हम अपने बहनी के थोड़ी ना जाए देब तोहरे साथे। माने हम घरे से लिया के चला आए इनके, तब तोहें हमरे ऊपर भरोसा रहन, और हम जाते थोड़ा खेते कियारे में घुमावे टहरावे इनके कि इनका थोड़ा मन हल्का हो जाए, और तोहें हमरे ऊपर तनिको भरोसे नाहीं बा। आज कुछो भी हो जाए, हमहू चलब साथे। हाँ, हम अकेले ना जाए देबे इनके। ई बताओ रे मोटकी, हम कहते हैं अगर तोहू चलबे सथवा तो खनवा पिनवा के बनाए? हम आए के बनाउब? खाना अगर तनिक लेटे में खा लेबा तो का दिक्कत हो जाए? का मर जाबा का? तोके पता बाटे न कि हमार भूख बर्दाश्त होत नाय, हमें टाइम पे खाना चाहे। यही से देख, ज्यादा जिद करते जिन, ते शांति से जाए के खाना पीना बनाओ, हम 1 घंटा में आवत है घूम टहर के। अरे दीदी, काहे तू इतना जिद करत बाटू? अरे जब कहत बाटन कि आवत ही हम सब 1 घंटा में घूम के, तो जा चली जा घरे, खाना पीना बनावत रहा, हम सब आवत है घूम टहर के। चल, कहत बाटे तो ठीक बाटे, लेकिन देख, ज्यादा घूमे टहरे जिन इनके साथे, हाँ? जाते तो 1-1 घंटा के अंदर चली आए घूम टहर के। हाँ, हाँ, ठीक बा, ठीक बा, टेंशन जिन ले, 1-1 घंटा में हम आए जाब घूम टहर के। चल तब ठीक बाटे, हम जात बाटे। अब का बताई, तोहार दीदी तो हमार जितना दिमागवा बाटे न, चाट लई जात हनी, जान ला। हमें जनात बा कि 2-4-5 साल में हम हाफई होई जाब एकदम। अरे जीजा, अब वो सब बात छोड़ा, चला, चला कहीं घूम के आई, आवा। हाँ, हाँ, चला, चला। तहार गांव तो हमें बहुत सुंदर दिखत बा। अरे अबे, हमरे गांव के सुंदरता कहाँ तू देखे हो? अबे और चला गवा, तब तोहें हम देखाइत है। तू देखते मन यही जान ला पगलाई जाबू, इतना सुंदर हमार गांव बा। तोहरे गांव में ऐसन हवा ना मिलत हो जैसन हमरे गांव में मिलत बाटे, ठंडी ठंडी एकदम सुगंधित हवा। अरे नाही, यही जान ला कि गांव के हवा के बतिये दूसर बाटे, शहर में ऐसन हवा कहाँ मिले? हमके ई बतावा कि तोहार कुछ खाए के मन बाटे का? अरे ना, ना, नाही, नाही, हमार कुछ खाए के मन बाटे ना, आज हमार मन वैसे ही भरा बा। अरे तू पैसा के टेंशन तनिको लेहू जिन, हम बताए देत बाटी, पैसा हमरे पास बहुत बाटे। हम तोहरी दीदी के ई मारी नाय खियाइत, उ मोट के बटबे की है, ओके केतनो खियावत रहा न, उ मना नाय करते। और खाए ले, घरे आए खनवे ना बनाए, कहे हमार पेट भराई है, यही के मारी ओके हम खियाइत नाय। तू जिन सोचू कि हमरे पास पैसा नाय बा, हमरे पास बहुत पैसा बा, तोहें जौन चाहे तौन बताऊ। एक काम करता ना, चला चल के वही फुल्की खाई आए। हाँ, हाँ, जौन चाहे तौन बतावा। अरे फुल्की, छोला, चाट, चाउमीन, जौन चाहे तोहें तौन बतावा, कुल खियाए देब। अरे का हो बनवारी भैया, अरे ई के हवे हो, इतना नवा नवा चेहरा दिखत बा आज? अरे कहाँ से छुपा के इनके रखे रहा हो इतना दिन से? अरे यार निरहू भाई, ई तो हमार सढ़ुआइन है, इतना दिन से आवत ना रहन, यही जान ला कि बहुत दिन के बाद आए हैं आज। हमें तो लगत बा इनकर गोराई देख के इनकरे घरे वाले आवे ना देत रहन। तई हमके ई बताओ कि ते इतना पीछे खड़ा रहे, ते कैसन बड़ा लगा सटावत बाटे? अरे बनवारी भैया, हम ई सोचत रहे न कि इनका सैंडलिया थोड़ा ऊंचा बाटे, नाहीं त हमार सबके लंबाई न एकदम फिट बाटे। अरे बनवारी भैया, का मारत ह हो? ससुर के नाती लंबाई नापत बाटा, त का बियाह करबा का इहीं? शांति से जहाँ खड़ा है न, वहीं खड़ा रहा, ज्यादा आगे आवे के कोशिश करा जिन। और भैया बनवारी, अरे कहाँ लिया के जात ह हो? अरे खेते में लिया के जात है घुमावे टहरावे, और कहाँ जात बाटे? ई कहत रहे यार सुखे, वैसे अपनो सबके पास कोनो काम धाम नाय बा न? नाही, काम तो नाय बाटे। चल, हमहू सभे चली घूमे आई। हमरे साथे ना जाए बा तोहे सभे के, जहाँ जात है ना, चला जा गत्ते से। अरे हम तोहरे लगे आवत रहे बनवारी भइया, अरे 3-4 दिन से हम सभे अड्डा बनाए रहे तो तू देखात ना रहे, वही आवत रहे हमके पूछी देखी कहाँ बाटेन। अबे आपन मुँह बंद किए रहो समझे, अड्डा वड्डा के नाम न ले। अच्छा तब चला भइया, जहाँ चलत बाटा हमहू सभे के लियाए चला। अब हमार दिमाग ज्यादा खराब न करत जा, शांति से जहाँ जात बाटा न वहीं चला जा। बनवारी भइया, एक बात कही, गुस्सा तो न मनबा? बोला, हमहू देखी कौन बात बाटे। एक ठे सेल्फी ले ली का इनकरे साथे, बुरा तो न मनबा? अरे तू पगला उगला गवा है का? इन सेल्फी ले बिना बनी है का? अरे ते एक ठे मान ला फोटो ये खींच ले, कुछ हो जाए का? हम तो कही थे भइया, देखा 4 दिन के जिंदगी बा, सबसे मिलजुल के रहे चाहे। ई बनवारी भइया तू ना बहुत गलत काम करत बाटा, जौन बीच में टांग लड़ावत बाटा। अरे त 4 दिन के जिंदगी बाटे, उ तो हमहू के पता बा, तू हमसे मिलजुल के रहा ना, काहे से मिलजुल के रहबा तबे जिंदगी कटे। बड़ा मिलजुल के रहे वाला भा है। अरे बनवारी भइया, ये भी इंसान है और हम भी इंसान हैं, इनके अंदर भी जान है और मेरे भी अंदर जान है। जब जान से जान मिलेंगे तभी तो जान होगा। अब ज्यादा हमके डायलॉग बाजी न सुनावा, बता देत बाटी तोहे सभे के। अरे चला जीजा, हमें अपन खेतवा दिखाई दे। हाँ हाँ, चला चला। कहो सुखे भाई, अब का किया जाए हो? अब का कहिन जाए, चला दूसरे दिन प्लान बनाई जाए और का। चला भइया तब, चला चल जाए।